जिम्मेदार ना है। भौजी, का कहे भौजी? तोहर कनवा जर गए बा, अब तोहर कनवा जर जाए। ए बा, बताओ भौजी, पता कैसे बोले जी, आज समझो कि नहीं? हमरे मेहरारू बोल दो, हमसे बुरा कोई ना जान कि नहीं। तू तोहरा मेहरारू का ए, देखो, ये ठेला उले जी, समझो कि नहीं? बोले मेहरारू, ए, देखा। बाटू ना दबाए तो हम मार डाल। ए, भाई, समझा ना, मार दे भाई, जान ले मेरा। पहले सुन। कैसे मेरा घर बोल दी? मार दे भाई। मार, मार बोल दी। का? का करबा? तोहरा मेहरारू तू बहुत जबरदस्त तबे, तबे हम कहे, ई मेहर बस आया है, सुन। मेरा घर बोल दो। ए, तबे हम अरे, ऐसा ना कर, ध्यान दे अरे, के। काटबू तब ध्यान देब ना। क्या सुकून मिल रहा है। बाई के दतवा ना फारा, हमार नैहरा ना लिया गया ना, हंसबे कहीं ना, तब मुड़ी काट डारा बाज। मेरी जान लागत बा, सारा गरम बा। हे पतोहिया, इन्हने का जनी का परसेंट इतना धान खराब हो गया। का चिल्लात है चाचा, का कहत है? अरे धनवा वनवा कटे कि ना कटे? हम काटब ओटब ना, जाब अपने छोटके जन से काम काटब ओटब ना, ठीक बा? अरे तो इतना कहाँ से लाउब हम कमाए के? चाहे जहाँ से लेके आवा। का बताई, हम तो बहुत परेशान है, पतोहियो उतोहियो बिगड़ गया था हमका, इतना धान खराब हो गया बाटे। अब ए छोटकी पतोहिया, इन्हने दोनों घुसुर जात हैं, सुनबे ना करती। का बे चाचा? अरे धनवा वनवा न कटे? अब नहीं कटते, हम ना कौन कहा बे? अरे उ तो रोबाइ गे कहा बा, अब हम कितना काम करी तहिन बताओ। तो हम कितना काम करी, हमने कहा थे? तहिन तो रच्चा माना से। चला ओका कटाओ मिल के, कहाँ गए उन्ने दोनों गन्हरुअन? ना ओसे पूछबा इनके, ऊ कहाँ गा? अब धान खराब होइ गवा, इतना पाजी होइ गए ना, आवे आज का बतावे करी हम साला खेती बाड़ी, धान इतना दसन हजार रुपये लगाए दे। कहाँ कहाँ चला जात है, पता ही ना चला। का चाचा, का बात है? ई बताओ, धनवा वनवा कटे कि ना कटे? धनवा? अरे, ओका मारब ना, उ कहत बात है कि वो कहाँ गए नौकर ना, हम सारे खेती, तोका सबका खियाए के काटी पीटी। हम तो सोचे थे एकरे पहले जौन बाटे, हम और दोनों परानी करत रहे, ठीक बा? हम और दोनों परानी खेती बाड़ी, धान धान कुल काटा पीट रहे। और अब ई तो वही तो बात है। अरे, तो हमार बड़की माई होई गई बाटे। जौन बाटे, बताओ, हमसे छोट बाटे, मूड़ सूड़ खोल के हमसे तउआत बाटे। काहे कि हमसे तउआ बा? अब की तोहरे नंबर है कि धान काटे? अब के तो मेरा लिया कि हम काटे ना जा। हर बार काटे हैं, हर बार हम दोनों परानी काटे बाटे। तू आए बाटे। साले नहीं नवेद लाए हैं। हम बड़ा चाचा है, तू नहीं नवेद लाए तो उनसे नहीं काटे नहीं। नहीं नवेद लाए है, तो जौन बाटे। ए चाचा, कितना झगड़ा करे हमरे मन से दूसरे, हैं? ई बता, नहीं नवेद लाए बे, एक आध महीने रखी दे, एकरे बाद अब की सीजन है। तो आज सीजन जाए, जरी जाए, ठीक बा, मामा से रूम ना काटब, चाहे अपने भाइयों के लिए जा काटा, चाहे जन का पतो है कि। कहाँ का वो छोटका ना, वो चाहे अपने भाइयों को जा के है, या चाहे अपने पतो के लिए जा। वो का बुला ले? अरे, कहाँ का? उनका मनाई है भाई। अब नहीं है रे, साला, वो दिन भर मनाई है रहा था नो। सगरवा साला हमका कहे बाप चाचा ही है, हाँ? हम आवत है, हम दुई पलाट वार मारे, ए, मिला का गए, दबका है, हो, हरिन? का दबका? अबे मेहरारू लिया जा, पूरा धान काट डारा, ठीक है? ए। हम सब ठेका ना ले हमेशा। ठीक बा? ई सार मेहर बसा, सारा मेहर बसा होई के बाटे। हम हो तू कितना दिन होई हमार तोहार बियाह गौन भाई, और चाचो समझा, देखा था ना। अब वही चाचा समझा, छोटका पतोह बेटा एक बात बता दी, जे जितना ही करत ना, ओकरे गणिये में उतना ही पंच पेला जात। फसल में चूर रहत है, तारे से कदे फुर्सत ना लागे। अपने मेहरारू लिया जा, काट जा रहा पूरा धान, हम सब जिम्मेदार ना है। भौजी, का कहे भौजी? तोहर कनवा जर गए बा, अब तोहर कनवा जर जाए। ए बा, बताओ भौजी, पता कैसे बोलू जी, आज समझ में? हमरे मेहरारू बोल दो, हमसे बुरा कोई ना जान कि ना। तू तोहरा मेहरारू का ए, देखो, ये ठेला उले जी, समझ में? ए, देखा। बाटू ना दबाए तो हम मार डाल। समझा ला, ए भाई, समझा ला, मार दे भाई, जान ले मेरा। पहले सुन। कैसे मेरा घर बोल दी? मार दे भाई, मार, मार बोल दी। का? का करबा? तोहरा मेहरारू तू बहुत जबरदस्त तबे, तबे हम कहे, ई मेहर बस आया है, सुन। मेहरारू घर बोल दो। ए, अबे हम कहे सार मेहर बस आए के मेहरारू लेके घर में सार घुसरो रहे, और ओकरी बाद तू ना घुसा रहा था घर में, सार कैसे बोल रहे हो? तोरे छोटा पेन ले, समझ नहीं? आजे आओ। नहीं, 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 नहीं। आजे आओ तो कुल यहाँ जाना ही लागू। नहीं। बोरिंग ना है। कई साल होइ गए का यार, तो भाई, तोहरे एको साल ना भया है। अरे, तो अब बहिने तो कला देखावे लागो। ए भाई, सुन ला। का बा? अब तो तू सही रहे। हाँ, का होई? मेहरारू पाई गया ना, ना। हाँ। इनके तू कहे हम कर चले ले आ गए। तो हाँ, अच्छा, मतलब एकरे पहले तोहका सब मेहर बसा रही ए, पहले हमार पहले बात सुन। पाए है ना। तोहरी के नाई, भैंस नाई। एकरे पहले तोहका पाले पोसे, ठीक बा? तोहके ओहि लायक के इतना बड़ा के पढ़ाए लिखाए, सुन भाई। हमरो हाथ उठ जाए। पढ़ाए लिखाए तोहके पाले पोसे इतना बड़ा के, तो तोर बियाह होई के बियाह हो के हम दुख ना चुतिया समझे है? इतना हमें मत से तो बहुत नीमन समझे हैं। कहा था बदरी बोनी, बदरी बोनी और मौसम खराब बा, धनवा सड़ जाए खेतवा में। दोनों परानी काटा जाए के, अब हमारे से उमर हो जाते हैं, हम सब बोला मतलब। सुना है, अच्छा, तब पेला तब। सुना पहले। जब काट पीट के ना पेला तब। सुना। हाँ। जर जाए धानन महन के चाउर हुरत लेकर थरिया। हाँ। चाहे हुरत तू ना हो, तू तो बिना ओकरे उतरो ना। यार, थरिया लग बैठ जाएंगे। हाँ, रोटी ना तो दोनों पर। ए, मिर्ची जैसे यार, ना आए। हाँ, ज्यादा बोला जा। तो सब है ना, ये बात नहीं तो ना उड़ी कपड़ा में। तू दोनों परानी हमारे मेहरारू गोराई देख जरा थे, काली काली उठी बाए है, मेहरारू पास देख जरा थे। बड़की माई हो गई, अब नहीं, तो ये बड़का दादा हो कब साल ना बीता अभी आगमन के, कोई साल ना, तो ये भैंस हो जाए, मोटकी भैंस एक नाई हो जाए। एकदम मेहरबासा हो गए हैं। तो सबके देह लगबे नहीं करे। तोहरे के नाई हो जाई भैंस। काजू बादाम ना खा। ए, सुन। तो जाता पहले अरे, जाना कि ना? ए बाबूजी, ज्यादा रंगदार से छाड़ो जिन, चिढ़ जाएंगे तुम वाला तुम, हाँ? हमार मेहरारू। अरे, तोहरे के नाई। चुप, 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 चुप। ए, चुप रह। तब कहाँ जात है रे? कहाँ जात है? जात है ससुरारी। जा, जा, चार दिन खियाइए के बुढ़ाऊ ना जाओ, खियाइए ना पूरी याद। तोहरे नाई, दतमनी पर या तोहरा। पिट जाए, दाई, दाई लेवे जाना है। तब आई। जा, बाबू, चल रे। तब बाबू, आओ। ये आओ। आओ। भाई को रहा, भाई उठ गया। का? हमसे नहीं मतलब तुमसे। चाहे कटे, चाहे बर जाए। तू ना काटबे? ना, हम जिम्मेदारी ना है तो ठीक बा, पर हम चल जाए, वो तो कहीं नहीं है, ले आई के। एक बात जान लो, अगर ना कटे ना, तो अब फिर चाचा आई हैं, गड़िया में गोजी डार के सबका घर में से निकाल देंगे। वो उखड़ जा, तोहर भाईवा उखड़ जा, तोहर चाचा उखड़ जा। हाँ। काटा मोट अपना। एक बात जान लू, हम कह दे बार बार कहा था, चाचा आ जइहें घरा में से सबका निकाल दइहें, केहू कथम केहू न होए। उ तो सरवा मेहर बसा रहा, मेहरारू के मेहर बसा, उ साला जौन बाटे, साला उभे ना ओकर बियाह कौन भाई, उ तो मेहरारू लेके निकल गए ससुरारी। ये बतावा, हमें निकाल दे, हमार बाप उतना दहेज दे, उतना दहेज ले हैं, ठीक बा, हमका हमें निकाले वाला ना, हम उ जब भीख मांगे घरे काय बाटे, तू निकारा। हमका तोका 15-20 साल गवन बियाह हो गया, मतलब तू आए हो 15-20 साल से देखा तो कुल घर में करत है हम तू, लेकिन ये साला नवा नवाई जौन बाटे शादी बियाह करके, चचवा सार हरामी। कौन लिया जाते हो? अरे चल तू थोड़ा पहले थोड़ा से देख ली, देखे बाद तब चली। कितना काटे हैं, कितना दिख रहा तो कितना काटे हैं। अब आज चल। नहीं रह लिया, चला। हाँ, चल। चला, वो दोनों जनी मारे। आराम से खाइए, सब रहे। मजा ही आए। हाँ, मजा आ गया। रुका, देख, देख ली, खेतों का बच्चा है हमारे पास। हाँ, चला, जल्दी चला। हाँ। टेंशन तो बच्चे नहीं मिला। नहीं। वहाँ कुल सामान देवाई दे। हाँ, कुल दौड़ चले। देखा था वो? वो दिन इतना काट रहे, तब वो भाई, ये भौजी हमारे काम ना कुछ ना करते। जितना ही करो, उतना ही इनको से हमको कम लाग रहा था कि। देखा? ये का तू हंसुआ लाया हो? और चला काट दे, ना कोई तू घर का कोई कर, हम काटे बोटम ना, अम्मी ये यहाँ खटावे। अरे, बस आज लिया, चला, चल, तो काट दे पहले। जा काटा तो हम बैठे। सुन, ताई काट, हम बैठे रही, कुछ देर, कुछ देर हम करते, खाली 5 मिनट खाली। तनिके ना हो जाए, काट, ताई काट दो। पहले तू कटता है। हम काटी? हाँ, काटा। दे पूजा हम बाकी तू। हाँ, हाँ। अरे तनी हमरो ध्यान दे, फिर धन में तू रे ले जाता है। ध्यान तो देत है। हाँ। ध्यान दे, रुका। आवा, तू काटा, हम ध्यान दे। हाँ। चला, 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 चला। अरे ऐसा ना कर, ध्यान दे अरे के। काटबू तब ध्यान देब ना। बाइक दतवा ना फारा, हमार नैहरा ना लिया गया ना, हंसबे करना, तब मुड़ी काट डारा बाज। अरे राम, लागत बा, सारा गरम बा। अब, अब चली। हाँ, तू चल। कहाँ में लिया चलत है? अरे यार, धनवा खेतवा में चलत है। आवा चली, उन्हन मेहर बसा है, उ साला लेके चला गया ससुरारी होका। हम ना जानते, आओ चली हम तो खेतों में देख ले धान उनवा। नैहरे रहत रहे ना, हमार भौजी बेडे पे देत रहे, सुती रही, बेडे पे चाय नाश्ता देत रहे, ठीक है? अरे, अरे, नैहर ओहर। अच्छा, अच्छा, कैसे छन छन रही, हमसे लड़त रही है के? अरे यार, छोड़ा, उड़ा, छोड़। तो काटब ना कत्ता। जहाँ हम गिरे उरे ना, तो हमार भाई फोन के तुहसे हम बताई देबे। अरे राजू, ना गिरबू, चला। हाँ। आवा, आवा, चला। करे हमही तुही के बात है, उन्हन चला गए, जौन बाटे, उ ससुरारी लेके चला गया, तो मेहर बताइए जाते। के तू चिहुकत है? अरे यार। का है? इन्हन दोनों परानिया पहिले पहुंचा है खेतवा में काटे। भले, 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 काटे ना दी, लौट चला। जाए जे तोका पता ही जाए दे रे। ये तू लौट चला। बहुत लड़े रहे ना कि अब की सीजन अब ये काटे होते हैं, कि मैं सब ना काटे, ना काटे दिए। चला। ए, रुक। अरे राजू का, के तू खींचे लागा? हमार छोटका भाईवा काटत बाटे, हम, अब चल, चला तो। आराम, आराम से चला ना, देख ले तबे हंसी से भाग, भाग ले। अरे। काटा, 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 बड़ी मजा, काटा, काटा जल्दी, काटे रहा। अब तो काट दियो तुमने। हाँ। अब काटा, अब चले देरी होत, टाइम है बहुत। हाँ, चलो। पतार का, तो नहीं है रे, करा हुआ है, भले काटे। बहुत ही अच्छा काम करे हैं, नंबर एक के, ना? हाँ। हर साल हमरे से काटत ए, भौजी, सुना, देख ले, इतना पूरा हाँ, भैया, बतावा, का कहत है, भैया? ए, ये सब देख ला। हाँ, रुक। बच्ची यार, कहीं गए, ये कहत है। अरे। हाल ये करे, जवान। एक सुन भाई, भाई, काटे पक गन भाई ये। चलो, हटा। ये देखा, खेलू ना, ठीक बा? भाई, देख लिए, देख, इनका देख लिए, मर के भैंसियो। ए, इनका डाल दिया, मैं ले, 10 मार के झोला पी ले, इनका समझ नहीं आए। हम कहते इन्हन करत हन, इन्हन करत हन, काटत हन, कटहु ना दिए थे, तब बिन मानो कूद पाए। ये धरू कैसे मत डाल। अरे कहाँ, ये धरू ना, समझ नहीं आए। चला ठीक बा, कौनो बात नहीं ने। देखा, झगड़ा लड़ाई ना करबे। आधा ज्यादा काट दे बाटे, और आधा ही और बचा बाटे। ए सब जौन बाटे, ए नैहर जात रहे ने, अपने ससुरारी जात रहन लियाई के। एक काम करा, आधे बचा बा, आधे और ये सब काट दे। हमार छोट भाई है, काट दे। नाही भैया, हम अपन काटे, तू काट, हम देखा, ससुरारी जाए, वादा के वाली आई जा। सुना, सुना, आज एक कुल काटे डारा। हाँ। इतना कुल कम काटे है? ना, ना, बहुत सही कुल काट दे हो, तो थोड़े और बचा बा, काट दे। अब हम जात है ससुरारी। हमारे संग जात है, तू जाबा? ना, हम जाते हैं। तो वो कहाँ तरफ पहले लिया जा, तू आज चले चला पहले हम जात है, अब हम जात है ससुरारी, अब बिहान आइब, एक काट गिरा रहा। ई तू जवन सोचे उल्टा होई रे। भले उल्टा होई गेला। अरे, हम जवन सोचे उल्टा होई रे, का भले उल्टा होई गेला, तू ही रह घर जा। जाते पर नैहर, हम अकेले अपन नैहर चली जाबे, जा। हम काटब। ए, रुक, रुक, रुक। का भाई, का भाई? का बताए रे, हमरे भैया भौजी बहुत होशियार हैं। अरे, चंदना मोटा भैंसी बहुत चालाक है ना। हमार तोका बजाए चला, अपना चला कहाँ ससुरारी? अब कहत रहे, पहले चला, चला, खत्म। अरे, ना बात माने, अब ना बात माने, चला। बहुत होशियार है, ए, भाईवा हमार बहुत खराब बा, समझ न पाए हमार भाई बा। चल, आओ, चली।